ज्यादा बोले जिन, जाने कि नाहीं, ना झोटिया तोर नचाए देब, बता दे। काहे ना बोली? हाँ, तोरे बहुत आवत है। काहे ना बोली? बहुत आवत है। काहे ना बोली? ये इनका राड़ देखा, हमसे छोट है, हमका मारत, मारत है। छिनारो का, हमारे भतारे घर में बलाई के तको कहीं। का रे दुल्हनिया, ते अपने देवर संगे रहबे कि अपने भतारे के संगे रहबे? देखा बाबू, हम अपने देवर के साथे रहब। अरे राम रे, पगलाई हो का तू? पगलाई हो? सही कहती, पगला ना। भौजी। का? भूख लाग बाटे। अच्छा, तोरे भूख लागत देवरू? हाँ, खाना ले आओ, बहुत तेज भूख लागल। बैठा, हम लावत हूँ, बैठा, नहीं बैठा, बैठा, हम लावत हूँ तेरे खाना। ला देवरू, खा ल्या, खा ल्या और पी ल्या। का पी ल्या भौजी? खनवा खा ल्या और पनिया पी ल्या, और का हो? हम तो कहे कुछ और। नहीं खा, अब जल्दी जल्दी तू खा ले, ओके बाद चला जा बाजारे। आज हमार खाना खाए के मन ना कहत है, हमके तो खातिर चाट चाउमीन लेके आया। अच्छा भौजी, खा के जात है तुरंत ही ने। हाँ, खा ले। सुना ये रऊ हमारे एगो बतिया, पड़ल ये खतरा में जीवा संगतिया, नाटा मोबाइल तोहर दिहल। अरे साला। आज साला कामो ना आए भाई, एक रोज काम करा, चार रोज बैठी परी जात है। यही कमवाई रहे तो घर बिचाई जाए। एक रोज काम करा, चार रोज बैठा रहा आराम से। अरे का बताई, कहाँ गए रे? का रे? अरे हरामजादी, का पता ना यार कहाँ गायब रहत है। का हो बड़कऊ? तोका ना बुलावत है, कहाँ गई ऊ? ओका बुलाओ तो। बड़को तो अबहिन सोवत है। ऊ हरामजादी हरदम सोते रहत है। जा ओका भेजा तो। हरदम पसरी रही। जा भेजा। मेहरारू हरामजादी खाए लई है, खाए के पसरी नहीं फैलाई। एका ना देखी बहरे कौआ आई, नाई आई बाटे दुआरे, वहीं घरे में पसरी रही हैं। का जानी कितना हुआ राती में, सोए ना राती। आवे तो इनका बताई। का हो, किस भाग गया? हरामजादी भाग गया है, भाग गया है, कमो बंद होई। उठ जल्दी, उठ, उठ। का भा? अबे ओंघाई ता ना पिउर बाबा। अरे खा रहे, नींद लाग गई। तो ओकरे हरदम वहीं चापे रहे। जा पानी लाओ जल्दी, पानी पियास लाग बाटे। एका ना देखू मनई के आई बहरे, वहीं पसरी आऊ घरे में। कब आया है? अरे अब वहीं का होता है, और का 10-15 घंटा होई। तू जा पानी ले आओ, बकवास नहीं करा। हमका सोवे दे, जा पानी लेके पी ले। अब आज जो थपड़ा मारब ना, मुर्गी नाई नाच गिर जाबू। जा जल्दी उठ, पानी लाओ। हम ना जाए। अबे ता ना नींद पुर भाई। ये हरामजादी के मन कहा तुम ना, जौन मार मारी ने, अब हाँ पूरा नींद इनकर छोड़ के भाग जाए। हरामखोर, का जाने कितना ना नींद चापे बाटे इनकरे। ए भौजी, भौजी, ए ता अपन चाट चाउमीन ये ले। लेके आ गया? का रे हरामजादी, अबले तोरे नींद चापे रही भाई, कैसे उठ गया तई? हाँ? का रे? तई ससुर लइके आई चाट चाउमीन खियावत है, हाँ? अपने मेहरारू कबो ना खियावत होगा। अरे भैया, तू ना ले आवता तो हम कम ले खिया देता है। तू कम है जो तबड़ा मारा। सही कहा था। सही कहा था? और का, तू तो कबो लइबा ना। तोका बहुत सही लागत है। जौन हाथ मारा वहाँ गिर जाबू। चाट चाउमीन चापत हूँ। खाना ना खा सकतू? खाना ना मिलतू? खाना ना खाए मन कहा। चाट चाउमीन खाए तो तू मोटा नहीं हो खूब। पुलरू भई हो मोटाई के। चाट चाउमीन खाबू और कुछ ना है खाना साना खाई। तबे देह ना आइला, तबे पतरा नहीं हो एकदम जैसे सिटकी भई हो। तू लेके उतर ना तू और हमार मोटाई निहारत हवा, हैं? का ना पाउतू तू? कुछ ना लौता। रच के वो लइका देतन खाए खातिर त तू चिल्लात हवा। तब उन्हीं से मांगू कुछ। हम कुछ ना लइ आउब। तब लू, रच के चाट चाउमीन लइ आए देन, तो जवन है लगे तन चिल्लाए, "खाए ना, खाना ना खाते, हम चाट चाउमीन खाए जिया तही।" बहुत पातर देखे। सुना, आज के बाद हम कुछ लाएब ना, वही से मंगाओ तू। चुप रह, चला। जानू? लावे न, लावे ना। तोका ये खाली बैठे बैठे तोका आइटम ही चाही। इतना मनास पैसा लेके आई थी। तो तो कही थी, तू तो ना लौटा। हाँ, तोका रोज लेके आऊगी। चाटे चाउमीन में तार पैसा कुल खतम हो जाता है। चाट चाउमीन खाबू, खाना खाबू तू? रोज तो खनवे खाई थी। रोज कतौ पेट पिरात रहे, कतौ काव पिरात रहे, रोज दवाई जाबू, चाट चाउमीन ना छोड़बू तू। ना छोड़। तार ये रोज दशा रहे। ना छोड़ब, जा। ए भाई, ए, जब उनका खाना निकला, का झगड़ा करता है? तो ज्यादा देर बोलबा ना, इतना मारब तो ना, भाग जा भाई। मरबा तब। बड़का मरवार भाई। नहीं भौजी, क्यों मारे रे? तोका बिना हम लइयाओ ना, वो ना ले तो हम ना लइयाओ। हाँ, लेके आया हो तू। हैं? तो ज्यादा बोलता है। का ज्यादा बोल रहा है? ज्यादा ना बोला। अपने मेहरारू कहूँ खियावत है? अरे। सुना, अपने मेहरारू कहूँ खियावत लइ आए के? हाँ, लेके आवत है। तू देखा तू? और का? अब भाई पूछा, भौजी दोनों जने के सथवे लइ आई थी। हमार मेहरारू कहाँ निक बा? भौजी निक लागत है, तबे भौजी खातिर लइ आई। अब आज मंगवाई करत है। अब आज जौन हाथ मारब ना, अरे तो मेहरारू ना निकला? ना। हाँ? तोका निक लागत है, तू जा रहा। अब वहाँ उल्टा बोलो, मारो तोका बहुत। आपन मेहरारू ना निक लागत केहू के, दूसरे के मेहरारू निक लागत है। हाँ सरऊ, तोका बहुत निक लागत दूसरे के मेहरारू ने। तब अपन मेहरारू छोड़ दे, दूसरे के मेहरारू तू लेके रहा। पागल सारे, भागे से। का रे, तोहर कब्बे कचर मचर मचाए है, हम समझत ना आई है। बाबू, तू बैठे, बताइए। बैठे। बताओ, बताओ, तोहन का कचर मचर कब्बे मचाए है रे? बात ई बाबू जानता है? हाँ। ये हमरे मेहरारू के चाट चाउमीन लइया खियावत है। अरे रे। सुना, और अब हाँ एंकर मेहरारू देख ले, अब हाँ इनका गलती समझे। बात तो सही है। हाँ, उनको समझाओ सारे। अरे रे, ऐसे करा सकते हैं? नाहीं बाबू, हम लाई नाहीं, भौजी मंगावत हन, तबे हम लइ आई थी, ना लइ आई। एक बात बा, तोहरे मेहरारू कमी होए ना। अरे, ये कान कहाँ से काम धाम ना करेगी, पैसे कान कहाँ पर लइ आई, चाट चाउमीन कान कहाँ से? पूछे उनसे कहाँ से पैसों पावत है? जब ते कमाते ना, कहाँ लेके आवत है? हमका ससुर कब जाना दिए, बाबू बिना लेके चाट चाउमीन दे दी। अरे बाबू, अब तू बुढ़ाई गया, तोरे दांते फूटे कुछ। अरे बाबू, चटवा ले आवा करा, और रही बात पैसवा के दे है, तो भौजी दिन का? पैसवा वो ना देते हैं। हम गए थे, हमारे दोस्त आए ना, उन्हीं से मांग ले थे। ए ससुर, अपने मेहरारू के कमो न लाई हुई, चाट, चाउमीन, कौनो चीज न लाए। लेकिन भौजी बरे न चाट, चाउमीन, चाउमीन लइके चला आई रोज। करे सालवा, कहीं ये घर में चाट, चाउमीन सब खिया पिया जा, खेत बाड़ी में एको जा काम कहीं ना जाता ससुर। का बाऊ? का भाई दुल्हन कुछ बनाए? ए ससुर ले जाए के अपने भौजी के चाट, चाउमीन खियाए, कमम तो खियाए हैं। नाही, चला तू घर में, अब कूट के तू भूसा बनाई। जब से तू सैया गइल हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे चल गइल बहरवा बलमा जी, लाइन मारे। अरे भौजी, तोरे चक्कर में हम इतना मार खाई गए। अरे का भा देवरू? अरे भौजी, जौन तू मंगावतू, मंगावतू ना, माँ मेहरारू को बहुत मारे समय। देखत हऊ, अखियो की फ्यूज होइगी। अरे देवरू, तहार मेहरारू इतना मार दिस तोका? कहाँ कहाँ मारेस? अरे भौजी, का बताई, जहाँ जहाँ मारे तोका देखावे ले आना है। ऐसन कहाँ मार दिस जो देखावे ले आना है? भौजी, बहुत शर्म लागत, तोका का बताई हम? हमसे कवन शर्म बा? हम तो तहार भौजी है, हमका देखाई न बताई सकत है कहाँ कहाँ मारे बा। जहाँ जहाँ मारे होई, चला हम जौन है तोरे हरदी तेल लगा देते हैं। भौजी, ये बताई, हमें यही नहीं दिखाओ, बहुत हमें शर्म लागत, हम घर में दिखाओ, यही नहीं दिखाई पाओ। चला ठीक बता। अब का रे पकोहिया? कहाँ यह तहन देखात नाई है रे? नन का जनी कहाँ चली जाथिन? दुआर मुहार देखल चाकल ना, दुआरे के बाहर नाई। देखा है नन के? हाँ बाबू, दुआर बाहर थे, का है? कहाँ गई बड़की पतोहिया, कहाँ गई? बाबू अबहिन सोवत हईं। अरे उ हरामजादी हरदम सोते रहत रे। अरे का बताई, सारा बेटा ओकर ना जाप साप लगाए के रख के सही से राय हरदम काम धंधा करा लेवा कर, ना जाप के सोते रहत हरदम। जा ते जा, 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 बड़ा जा, तो बहन का हम बचाई। हे बाबा, तू ही जाना है, तब हम जाब, बिगड़ जइहें हमसे। अरे, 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 रात तो हम जात है, जात है, महीन देखत है। दोपहरिए भर हरदम सोवत रहत, का नहीं का करत बा। अरे राम हो, ए पतोहिया, ए, हिया, हिया, हिया। का हो बाऊ? ए पतोहिया, ए। का है बाऊ? देख, का? देख, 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 रुक, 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 देख, देख, देख। उठा। फिर जाओ, भौजाई के लगे सोवा। अरे, पतोहिया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। आज इनका छोड़ब ना। फिर जाओ, भौजाई के लगे सोवा। फिर जाओ, मन बना। पतोहिया, छोड़ दे। आदत सीखे है या? अरे, छोड़, पतोहिया, छोड़, जा, जा। आज छोड़ब ना, बाबा, छोड़ब ना, कभी ना मारे, छोड़ब ना। जा, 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 जा। गोरी तोरी पतरी रे कमरिया, हिलेला त डोले जियरा मोर। गोरी तोरी पतरी रे कमरिया, गोरी तोरी चुनरी वाला रे। रोड पे चलेलू कमान चाल रे, दिलवा लगा। भौजी। का हो? अब तोरे फेरा में हम ना परब, ना परब। मार खात खात हमार शरीर टूट गया, आज फिर मारे सु। रे राम रे। काहे के मारे से? अरे भौजी, काहे के मारे से का बताई, इतना मारे शरीर एकदम टूट गई, चला ही ले आए ना आज दिन। फिर मारे से? और का भौजी, बरवा रो उपार ले पिरात बा। तोका कहत रहे जल्दी से उठ के चला जा, लेकिन तू तो सोवे ले आ गया। तू भौजाई के लगे चला आया, हाँ? इतना मारे भी सुधर ना, जा से भागा जा। का रे भतार काटी, अपने भतारे से पेट ना भरत, हमरे भतारे के लगे सटत हू। का रे तोरे भतारे के बोला आवत, तोर भतारा तो खुदे दौड़ दौड़ आवत मोरे लगे, तो मैं का करूं? बड़की भतारे वाली भई है, अपने भतारे के अपने काबू में रख। बोलावत हू तब तो आवत हिन। जो पूछ ले के बोलावत के। हम ना रहब तो फोने से टनकाई के बोलाए लेबू। का करे हम बोलाए, हमरे भतार ना है का? तब का बोलाए रहत हू? का रे, हम ना बोलाए है, उहे आए हमरे लगा, जाने कि नहीं? हम ना रहब तो फोने से टनकाई लेबू। काहे के हम फोन टनकाई रे, जाके ना पूछ अपने भतारा से। अइले बड़की लड़े वाली भइल है, उहे भाग भाग आवेला हमरे लग, हमरे शौक ना लगल, हमरे भतार हा। अपने भतार का हम का करब? अपने भतारे के कमाए पठाई देबू, हमरे भतारे के सटाए रहबू। काहे के हम सटाई रे? काहे के सटाई बताओ? तब केस घर में बलाए रहू? तही लतियौले रहली, उहे आयल रहल बतावे मोके। मैं का तोर भतारे के बुलाऊं? बतावे आ रहन कि कुछ अपने बलाए रहू फोन करके? मैं काहे बुलाऊं रे? ज्यादा जिन बोला, छोट हऊ छोटन की ना रहा। काहे ना बोली, हरदम सटी रहबू हमरे भतारे के साथे, तो ऐसा हम तुका छोड़ा? तब तक देखे है, तब देखे, बताओ। काहे ना देखे है, घर में गप्प से बुलाए लहू। हाँ, हमइन तो बुलाए है, आई यहू बतियावे हमसे तू, हमइन बुलाए है। बिना बुलाए आई हैं? हाँ, बोला जिन बा फालतू में, बता दे। काहे ना बोली? हाँ, फालतू बोलबू तो हम मारबे। हमारा आदमी हम ही से। हाँ। अरे तो हम हर जाइयो, देखा कैसे हम मारत है इनका भतार काटो, देखा हमसे लड़ाई आहिन, हमसे छोट, हमसे लड़त आहिन, लड़त आहिन हो। अरे भतार गाड़ी काहे मारत ही रे? का मारत है यार? तू तोर भतार खुदे आवला, हम काहे बोलाई रे ओके? ज्यादा बोले जिन, जाने के न्याय ना झोटी के तोर नचाए देउ, बता दे। काहे ना बोली? हाँ, तोरे बहुत आवत है। काहे ना बहुत आवत है। काहे, काहे ना बोली? ये इनका राड़ देखा, हमसे छोट है, हमका मारत, मारत छिनारो का। हमारे भतारे घर में बलाई के तको कहीं है कि यस ना यस। ये भतार गाड़ो हम ना बोलाऊ है, या दहिजरा पुतवा जो नदी गाड़ा तोर भतारा आयल, मैं ना बोलाऊ ओके, फालतू हमें, फालतू हमसे लड़े मार बता देती ना। दहिजरा पुतवा बताई बा तू बताई, चला। अरे, देखा, ये लड़ात हैं दोनों मिला। अरे, इन्हन के देखा हो, यहाँ लड़ात झगड़त है। भाग, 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 भाग। बतावा ले इन्हन के, इन्हन हमारे घरे के इज्जत लेते हैं, इन्हन देखा, अब सही में कटत मारत हैं। चला, मैं तोका सब काटे घर, चला, चला, जा तू सब। अरे राम हो, इन्हें का बताई, हम तो बहुत परेशान होइ गई। अब से हम कटत मरात है। अरे बाप रे, का बताई हम, सारे ने भिवाई ले हैं, दिमाग खराब कर दे हैं। का बाबू, तू भनभनात हा अकेले? मूड़, मूड़, मूड़ मीज, पहले मूड़ मीज, साले हमें पूछे बाद में। पहले मूड़ मीज, पिराई ले साला मूड़ ही मार। अरे आराम, आराम से रे। बाऊ, ई बतावा, आज फैसला करा, इन हमरे साथे रहिहैं कि अपने भौजी के साथे रहिहैं? का रे, तोर हम तो शिकायत सुनो सुनो ससुर उबियाइ गए। जा अपने भौजी के लिए का तो बताई हम, तब समझौता होए, इतना होए। कचर आई यही हम, ये घरे से। बताई, हमार बा मूड़ पिरात, तो जाके दवाई लेके आवत है। का? दवाई लेके आओ, हमार मूड़ पिरात है। तहार नौटंकी ने हम ना कइ पाउब। तहार कतौ मूड़ पिराए, कतौ काऊ पिराए, हरदम दवाई खात रहू खाली तू। दवाई वाई ना ले आई पाउब, इतना पैसा ना है ना बाढ़ा, जानता हूँ। नाही, जा लेके आवा, हमार मूड़ पिरात। तू हरदम नौटंकी करत हूँ, हमका निक नाहीं लागत, ये जान ला। का नौटंकी? हमार नौटंकी ऐसे ना निक लागत। हाँ, तो ये तो हरदम तहार दवाई चलत बाटे। कबहूँ का दवाई बिना ना चल पावा तू। जल्दी बटोर लग गया, धरा है का? चला जा, दोनों जने बाबू बोला, चला। कहाँ? वहीं बैठे हैं कटियो पे, पहिए पे, चला बोलावत हैं। कितना बारे बताऊँगा? का जानी यार, काम बा, लेकिन बोलावत है। अरे, दिमाग खराब कर रहा बा, कतौ बाबू बोलावत नहीं, कतौ इनका दवाई लाओ, कहाँ से काम है। चला देखी, चला। का बाबू, किस बुलाया का करी? का बुलाए का? ये बताओ, तैं अपने मेहरारू संगे रहबे का और केहू संगे रहबे? का बाबू? अपने मेहरारू संगे रहबे तो और केहू संगे रहबे? अरे, अपने मेहरारू साथे रहो, और के साथ रहबे? पगलाई है का तू? ससुर, हमहीं तो पगला, ये टांडा होत बा, टांडा घरा में। का एरिया बात? रे, तैं एरिया। का रे दुल्हनिया, तैं अपने देवर संगे रहबे कि अपने भतारे के संगे रहबे? देखा बाबू, हम अपने देवर के साथे रहब। अरे राम रे। पगलाई हो का तू? पगलाई हो? सही कहती, पगला ना। तैं बताओ रे, अपने भौजी संगे रहबे? और का बाबू, हम अपने भौजी संगे रहब। अरे राम हो, इन्हान तो साले पगलाई यार ये तो। अरे भगवान, तबे छिनरो हमरे भतारे के लेके दबकी रहत रही, तबे हम समझ ना पावत रहे कि फोने में कहाँ चिपकी रहत।